हे छोटका, मझिला कहाँ गई बहिनी? दुआरा वारा घर वर वैसे परा, अबहीं तक का कुचरी नहीं लाग। बताओ भला, हम चली गइन हरहन के लगे, भैंसिन के लगे, उनका कोयर पानी करे, आ जौन हवे चलावे खवावे, गोबर ओबर काढ़े लागिन, आ तू खाना बनावे लागिउ, आ वह कहाँ गई जौन अबहीं ले झाड़ू वाड़ू नहीं लगाइन? का जानी बड़कई जिज्जी कहाँ गई हैं? का जानी बहिनी कहाँ ऐसा तो रोज सुबेरे सुबेरे चली जाती हैं, बतइबो नहीं करती, कामो धाम नहीं घर का कुछ करती, का जानी कहाँ ये निकल ले आती हैं, का यस बात है? हे बड़कई जिज्जी, तुमसे एक बात कही, ललका जिज्जी कै साथ फोने पर बहुत बतुआत देखित है हम। तुम नहीं रहतू तो वह दिन भर सबसे फोनन पर बात का जानी किससे बतुआवा करत हैं। और ओके बदिया सज धज के ये खेते कोरिया जात ही रोज अपने। पता नहीं, अब हम नहीं जाइत ही बड़कई जिज्जी वो का करे हुआँ जाती हैं, लेकिन ई चीजिया हम कई दिन से देखित है उनके कि जौन हवे सज धज रहे, सुबेरे नहाए धोए के आपन लाली लिपस्टिक पाउडर लगाए के पहुँच जात ही खेते कोरिया। आ जौन हवे फोने पे आवत ही तो हुआँ से तुम नहीं रहिहो, द्वारे मुहारे रहिहो, कहूँ रहिहो तो फोने पे बहुत बतुआवा करत हैं। किससे बतुआवा करत हैं रे? अपने महतारी उतारी से बतुआती होइहैं और किससे बतुआइहैं? ए बड़कई जिज्जी, जे केहू अपने महतारी से बतुआई ना, ते अपने सबके सामने बतुआई सकत है, आड़े बोलते ना बतुआई जाई, ठीक है? वो केहू औरन से बतुआत हैं, हमका लागत है, बस। जा दे बहिनी, हमका का करे का, हम जाइत है चरी काटे, आ तुम जौन है आपन खाना ना बनाई लिहू बहिनी, तब तनका तुहिन बाहर टार लिहू, आ जब आए जइहें बाहर टार लिहें तो कौनो बतिये नहीं है। ठीक है बड़कई जिज्जी, जा तुम चरी काट लाओ जाए, आ हम जौन है बाहर टार ले आबे। ला बहिनी, जल्दी से बनाई लेई, हमरे बड़कई जिज्जी कहि के गई हैं, तुहिन बाहर टार ले तो जाए बहिनी, बाहर वाहर ले जाए। हाँ, नहीं तो उनका बहिनी कौनो वह नहीं है, करिहें कि ना करिहें, मन पे आए तो करिहें, ना मन पे आए तो ना करिहें। चला बहिनी, हियाँ केउ देख ली तो कहि देबे कटहरवा तूरा आइन रहे। हाँ, नहीं तो केउ का जानी, हमरे कटहर का पेड़ आए बहिनी, तो सबका यह लागी हम कटहरवा तूरा आएन है। केतना देर कहाँ लगाए दिहो आवे मा, जानत हो कि केतना दिक्कत से आवे के मिलत है हियाँ, लेकिन तुम ओतना देर लगाए दिया थी, कुछ कहे के नहीं। अरे यार, तुमहू का जैसे दिक्कत होत, तैसे हमहू का तो दिक्कत होत है। अब बताओ, गाँव के बहरवा आवे के परत है, तो दिक्कत होए कि ना होए दिक्कत? है नहीं तो तुमहू जैसे बात करे लागत हो। और कहाँ मार बहुत देर होई गए रहा। अच्छा हटाओ ई कुल बतिया। हैं, जन मिला का इतना मुश्किल से मिले मिलत है, वहू मा तुम ई दिन का बात लेके बैठ जात हो। का बा भैया? अच्छा, ले अउबै, ले अउबै। अरे मोरी मैया, ई तो हमरे बड़कई जिज्जी का अवजिया लागत है। एक काम करो ना, जा तुम पहले लुकाई जा, बड़कई जिज्जी हमका लागत है आवत है यहीं। जा जल्दी झट से लुकाई जाओ जाए के। इह बित करे के रहा करे ना, तो बुलावा ना करो हमका, है नहीं तो या तो सही टाइम पे आवा करो, समझ्यो? ए, चली आई है जुनिया, बुलाए लिहिन, ओके बदे कौनो ठिकाना हइये नहीं है। हम जाइत है अब, अउबा ना, चली जाइयो अपन घरे तुम, समझ्यो कि नहीं? अच्छा, अबहीं यहाँ से जाओ, रिसिहा ना पारो। हाँ, बाद में फोन करके बलौबा तो चला आयो। ठीक है, जाओ अबहीं। अब कौनो हम जानत हई बड़कई जिज्जी हमरे आए जइहें हियाँ, लेकिन अच्छा, अबहीं जाओ जल्दी झट्ट से। कौन कटहरवा तूरी अत्ती देर से लखित है, कौनो समझन में नहीं आवत है कि कौन कटहरवा तूर ले बढ़िया पकौड़ी बनावे खातिर नीक होए। मझिली हियाँ कटहरे के नीचे का करत है? का कहत ही मझिला हियाँ कटहरा के नीचे मा? अरे बड़कई जिज्जी तुम हियाँ, हम आन रहे हैं जिज्जी कटहरे से तूरे, आज हमार पकौड़ी खाए के मन कह रहा कटहरिया के, तो हम कहें जाए तूर लाई तो लाई बनाई आए के बढ़िया नीक के, और जौन है खावा जाए, तो वह समझन में नहीं आया तब से लखित है कि कौन तूरी कौन न तूरी। हियाँ कहाँ बड़कई जिज्जी? हम जात रहन चारी काटे भैंसी खातिर, त हम कहन लाओ किंचा कटहरो के तरह से घूम लेई, आपन देख लेई, केहू हुए न तूरत तूरत न हुए, त वही ना त इधर चली आए रहिन है और जात रहिन चरी काटे। ना बड़कई जिज्जी, हम जाइत है घरे, अब कटहर अटहर नहीं लेके जाबे, एक्को नीक देखात है ये नहीं पकौड़ी लायक, जाइत है घरे। का लाग रहा है, यहाँ केहू बोलत रहा है। तो हियाँ मझिला जब अकेले है तो बोलत क्या रहा है? कुछ तो बात है ये है, जौन झिनकिया कहत रही छोटकी हमरे देवरनिया, कहूँ बतिया सही तो नाई है। ई हमका देख लिहिस हुए, नहीं जान गए हुए हमका आवत है, हमार अवजिया सुन लिहे हुए, तो ई मनेवा का लुकवाई दिहे हुए। नहीं कटहर तूरे तो ये ना होती बहिनी, कटहर काटत तो है ही नहीं, हाथे से छूते नहीं है कटहरवा कि काट दिए, छील दिए, तो ये बहिनी हियाँ से तूरे तो ना होती। कुछ तो बात है ये है, अब इनके ऊपर नजर रखे के परी हमका। ला बहिनी चली जाई घरे, बहुत बचन, नहीं जब बड़कई जिज्जी देख लेती तब आफत आइ जात, आफत यह जान लियो। हाँ नहीं तो। का भा बड़कई जिज्जी, आज चरी काट के बड़ी जल्दी आइ गयू? अरे बहिनी, चरी कहाँ काटेन? वैसे लौटि आएन, हँसुआ लइन नहीं गएन ना, भुलाइ गए रहिन हँसुआ लइ जाए का, ध्याने नहीं रहि गवा, तो वैसे लौटि आएन कटहरे के पेड़वा लग से। और मझिला कहाँ है? वो तो सोवत है बड़कई जिज्जी अपने कमरा मा। ए छोटका, हम बहिनी जात रहन चरी काटे, तो कटहरे के पेड़वा के नीचे मझिली खड़ी रही है। जब हम पूछन उसे हियाँ का का, तो कहन कटहरवा तूरे आइन रहे बड़कई जिज्जी पकौड़ी खातिर, जौन हवे खाए के मन रहा पकौड़ी, लेकिन कटहरवा तूरिस नाई रहा, यक्का न लिहे रही। और हम जात रहन तो हमका कुछ लाग जैसे बोलत हुए केहू, तो मझिला अकेले तो बोलत न रही होइहैं बहिनी, औरो केहू रहा होई, लेकिन वो जगह हमका कोई देखान नहीं। हाँ, कटहरवा लइका आई है बड़कई जिज्जी, यक्का तो नहीं लइका आई है कटहरवा पकौड़ी अकौड़ी खाए खातिर। और एक बात बताइ दे बड़कई जिज्जी, वहिया सब्जी उब्जी खातिर कटहरवा तो कटती नहीं, कहीं हाथे में दूध लबियाड़ जात, यस होई जात, वस होई जात है, तो वे कटहरवा कैसे तुरती? तो कटहर अटहर तूरे नहीं गई, उ कौनो औरे बात रहा है बड़कई जिज्जी, के जाने तुमका देखि ओख लिहे हुए, तो आपन को लुकाई गा हुए वहीं, तुम देखे न पाए हुओ। महू का ऐसे लागत है, एक काम कीन जाए छोटका, तुमहू ध्यान रखियो इनके ऊपर, हमहू ध्यान रखबे। तुम जब कहूँ इन्हें जात देखियो तो हमका झट से बतायो, ठीक है, कि ये इधर जाती हैं, उधर जाती हैं। और ये फोने बतवावा करिए तो हमका तुरंते बलाई बतायो, ठीक है? इनके ऊपर अब नजर रखे के पड़ी। ठीक है बड़कई जिज्जी, देखब तो बतउबे तुरंते तुमसे। चलो ठीक है, हमहू जाए किंचा आराम कइ ले जाए, आ जा तुहू आराम कइ लियो। अब थोड़ी देर में उठबे तो खाबे वाबे, का जानी काहे आज भूखियो नहीं लाग है, मन नहीं कहा जाए थोड़ा आराम कइ ले जाए। चलो बहिनी, बड़कई जिज्जी सोवत हैं और छोटका अपने कामे में होइहैं। लाओ चुप्पे से निकल जाई। हाँ, नहीं तो, नहीं जो देख लिया जइहैं तो जाहियो न दिहैं हमका घर से बाहर। अरे मोरी मैया, ये ललका जिज्जी कहाँ जाती हैं? बड़कई जिज्जी तो सोवती हैं। लाओ देखी चुप्पे से तो, बड़कई जिज्जी कहे रही, देखे रही, नजर धरे रही बहिनी। अच्छे टाइम पे आई गयन कहो। देखी तो कहाँ जाती हैं। ला बहिनी निकल ली, बड़कई जिज्जी तो हमरे खूब गहरी नींद में हैं, खर्राटा मारत हैं। हे बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी हो, हे बड़कई जिज्जी। अरे बहिनी छोटका, ई भी तो केहू जगावत है हमार बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी। का होई गवा? का आफत आई गे बहिनी, यह मेर जगावत है? अबहीं 2 घंटा नहीं भवा हमका सोए। ए बड़कई जिज्जी, ललका जिज्जी अब्बे इधरे से गई हैं, तुमका देखिन सोवत है, आ ये हमका नहीं देखे पाएंगे, हम इनके पीछे पीछे लाग हन। अबहिने गई है बड़कई जिज्जी, ललका जिज्जी कहूँ, हम कहन लाओ तुमका जगाई देई, वह जगावे आए रहेन। ई का कहत है रे छोटकी, कहाँ गई हैं? चलो चली पीछे उनके। हे बड़कई जिज्जी, तुम जाओ, हम यहाँ घरे रहबे आपन। जब बाई चांस I जइहैं तो फोन उन कइ दियाबे, आ नहीं तुम जाओ बड़कई जिज्जी। ठीक है, तो ध्यान से देखियो घर द्वार, हम जाई बहिनी देखी जाए कहाँ गए भतार काटी। ई त और परेशान करे है बहिनी, का जानी कौनी ऐसा बात है, का कह रही है ई। जाई देखी बहिनी तो। अरे मोरी मैया हो, का जनी बहिनी का हमरे ललका जिज्जी करती हैं, ये तो गजबे हैं दादा। नहीं तो का जनी कौन इनका बुद्धि भरिष्ट भय बा, कौने चीजी मा ददई। लाओ जल्दी जल्दी चली जाई बहिनी, नहीं तो जो केहू देख ले तो बहुत गड़बड़ होइ जाई। हाँ, नहीं तो और केहू देखे तो नाहीं कौनो दिक्कत है बहिनी, लेकिन हमरे बड़कई जिज्जी और छोटका न देखे पावे बस हमका, और कौनो दिक्कत नाहीं है। से बहिनी देखा करबे, देखी कहाँ जात है भतार काटी। हाँ, नाही तो बहिनी बहुत जू का परेशान करे है, का बताई। हमका लागत हमरे पीछे कोऊ आवत है, कहूँ बड़कई जिज्जी तो नहीं हुए हमरे पीछे आवत हुए। लाई एक दाईं मुड़ के देखि लियई तो। हमका यस काहे का लाग जैसे हमरे पीछे कोऊ आवत हुए। हमका सतर्क होइ जाए के चाही। हमका लागत कोऊ तो रहा हइये है। ला फोनवा कइके कहि देई कि अबहीं ना आइ पउबे हम। अरे मोरी मैया, बहिनी बहुत बचेन, नहीं अब्बे जो देख लियाते तो ई रहिये बदल दियात आपन, जाबे न करत हुआँ ले। हाँ, नहीं तो बहिनी पता न चल पावत हमका। और जल्दी जल्दी आगे चली जाई, और वही फोनवा कइ दियाबे, कह दियाबे हम जाइत है घरे, और तुम जौन है जाओ आपन लौटि जाओ, अबहीं ना आइ पउबे, बड़कई जिज्जी हमका लागत हमरे पीछे हईं। लाओ जाई बहिनी, देखी जाए, ई तो परेशान कई के धई दिहे है बहिनी, कहाँ लेकरे पीछे घूम पउबे यह मेरे दादा। जाई देखी बहिनी, का ई करत है, का ई करे दिमागे में चल रहा है। अरे बहिनी, ललका जिज्जी हियाँ है, तो बड़कई जिज्जी कहाँ गई दादा? ये हियाँ कैसे आइ गई? आओ मोटकना, तुमका हम देख लिहन, हमरे पीछे पीछे गए रही हैं, हमका पकड़े गए रही हैं। मोटकना कहूँ के, हमका पकड़ पइहैं ये? आओ चली आओ अब हमरे पीछे पीछे तुम, कहियो हमका न पकड़ पइहो तुम। बहिनी घरे चली आए, ई काव करत है? का जनी का ई का भय बाटे, कहूँ यस तो नाई केहू कुछ कराए वराए दिहे हुए, यहर वहर सनकातर यस चला करत है। अरे बड़कई जिज्जी, कहाँ गए रही हो तुम? अरे कहूँ नाई बहिनी, वैसे चली गए ना गउँवा कोरिया थोरे। आ तुम कहाँ गए रही हो? हम तो वैसे चले निकल लिहन ना बड़कई जिज्जी, कानी कहे पेटवा में जैसे गैस बनाए हो, त हम कहन लगा थोरे टहरी लेई, तो के जाने ठीक होइ जाए, तो वह चले निकल लिहन रहे। तो ठीक है, अच्छा, तनका जा पहुड़ जाओ, आराम कइ लियो, नहीं तनका जौन हवे नमक पानी गरमाए के पी लियो, वहू से आराम होइ जात है। ए, पूछी जाए बड़कई जिज्जी से कि कहाँ तक ये गए रही, लौटी आई, तुमका देख लिहे रही का ये? मोटकना हमरे पीछे जासूस बन के टहरी हैं, है नहीं तो तीन से चार कदम आगे चलित है हम। अब बाहर नहीं मोटका, राती में घर मा बलाइ लीन करबै, तब तो न जाने पइहो। दिन भर घर ही में रहबे तो तुमका लागी हम कहूँ अउते जात नहीं हन। उ कुल गलत है जौन तुम्हरे दिमाग में चल रहा है। आ घर मा बलाइ लियाबे तो तुमका पता ही न चली आपन, जानियो। जाइत है बहिनी, फोन कइ के आज रात में बलउबे घरे, तब देखित है का कहत है। आ जब मोटकना का पता चलि गए, जानि गई, तो ज्यादा जब पीछे परी है बहिनी, तो पकड़ के घेचवा दबोच देब, मरिन जइहैं ये। हाँ, नहीं तो। ए बड़कई जिज्जी, का भवा? अरे छोटकी, कहूँ हमें सब बिना मतलब के तो शक नहीं करी थे ओकरे ऊपर, हाँ? हाँ, नहीं तो उ टहरहिन गए हुए, काहे से गए न बहिनी, उहाँ से देखा घरे लौटि आए, कहूँ गए हुए नहीं, और राही भरे में देखेन है, ध्यान दिहन है बहिनी, कहूँ फोनो उन नहीं करिस है। ए बड़कई जिज्जी, कहूँ तुमका वह देख तो नहीं लिहिन हुए? यस तो नाई लागत है रे छोटकी कि हमका वह देख लिहे हुए, लेकिन हमका लागत हमरे सब बहुत ज्यादा ओकरे बारे में उल्टा सीधा सोचे लागेन। हटाओ, जाए देउ, वह मेर है नहीं, वो हमका लागत है काम से बचे खातिर यह मेर ओकरा करत है, नौटंकी कीन करत है। चलो ठीक है बड़कई जिज्जी, जब यह मेर नहीं है तो कौनो बतिये नहीं है, और का फिर जाए दियो अब। आज बहिनी घर ही बलाए लिहन है। अब जौन है बड़कई जिज्जी का आ छोटका का हमरे ऊपर कंचो शक नहीं हुआत है, तो घर ही बलाए लिहन है बहिनी। अब मजा मारब घर ही, है नहीं तो बाहर चोरी छुपे मिलत रहिन बहिनी, उससे जौन है सबका शक हुआत रहा। आ जौन है अब घर मा बलाए लियाबे तो उनका सबका शक होबे न करी, आ कुछ जाने न पइहैं। हियाँ बलायु है, ठीक परे, जो हियाँ को देख ली तो का होए फिर? अरे आओ, हियाँ बैठा हुआ, हियाँ को ना देखे पाई, समझ्यो? हमरे कमरा में को नहीं आवत है बस, और राती में तो बिल्कुल नहीं ना आए को। बड़कई जिज्जी और छोटका सोवत है, तो कैसे हियाँ जाने पइहैं? ला, तुम कहत है तो मान लेत है कि तुम्हरे हियाँ को ना आए। अब अपने हियाँ का हाल तो तुम हमसे ज्यादा ही जानत होई हो। एक बात और सुन लियो हमार, जो मान लियो हमरे बड़कई जिज्जी चाहे छोटका आई जइहैं, अगर देख लिहैं हमका तुमका, तो पकड़ के जौन है उनके गटैया दबाई दीन जाई, मुँह दबाई दीन जाई कि बोले ना पावे, ठीक है? हाँ, नहीं तो मझिली के कमरा में को बोलत है, जे देखी जाए तो। तने दिन बाद जौन है आज मिले के मिला है सही से। हाँ, नहीं तो नहीं रोज को कहि देत रहे पीछे आवत बाय हमरे, कहि देत रहे है कि सबका शक होई गवा है, कहूँ कहि देत रहे है कि हुआँ केहू आई जात है, ई होई जात, ऊ होई जात है। यह पहले ना आइडिया लगाए लिहे होत तू तब। अरे मझिला, ई को आए? दादा, अरे मोरी मैया रे। अरे बड़कई जिज्जी, तुम हियाँ अतनी रात का? जाइत है, जाइत है, हम सबके लगे फोन कइके बताई दीत है दादा। तुम ई कुल करत हो दही ददई। अतनिया दिन से हमरे सब शक रहा हमें सबका, लेकिन हमें सब कहन चलो जाए दे, हमका सबका कौनो गलतफहमी होई गए होई दादा। लेकिन तुम सही में ई का कुल कर रहे छोटकी, हमार बतिया मनते नहीं रही है। वो कहे नाही बड़कई जिज्जी, कुछ ना कुछ तो बात जरूर है, लेकिन हम कहे नाही रे, हमार सबका गलतफहमी आए। वो मझिलकी यह मेर नहीं कह सकत है, आ तुम बहिनी सही में यह मेर करत रहियो। जाइत है सबसे बतावे अब हम। हे, बैठा का लखत ह? पकड़ जल्दी मोटकी का, पकड़, पकड़, नहीं तो जान ले गुहार कइ दे दादा। छोड़ दिया मझिला हमका, छोड़ दिया, नहीं जान लिहो, जान लिहो, फिर तुम बहुत अच्छे से फंसी जइहो, बताए दीत है। जब तुम बचबू मोटका, तब तो हमका अच्छे से फंसइहो, जब तुमका हम छोड़बे न करे, तो कैसे हमका अच्छे से फंसइहो तुम? अच्छे दबाए, अच्छे दबाए कि मोटकी मरिन जाए एक्के दाई मा। हाँ, नहीं तो। मरी गई तो मरी गए, अब का करी? तू हियाँ से निकरी जाओ, हम कुल संभारी लेबे, जाओ हियाँ से जल्दी। बड़कई जिज्जी, तुम्हरे कमरा में कब आई? होई गई ललका जिज्जी, हियाँ काहे सोई हैं ये? रतिया का आए गए रही छोटका, हियाँ सोई गए रही बड़कई जिज्जी। कहिन सोई जाई, हम कहेन सोई जाओ आपन, और का यहीं सोई जाओ, तो सोवत हैं। बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, उठा, खनवा का बने, बतइहा चले। अरे मोरी मइया, अब का करी? ई तो जगावत है ददई, बड़कई जिज्जी कहाँ से जगिहैं? आई रे दादा हो। छोटकी, सोवे दे बड़कई जिज्जी का, जा जौन मन कहे तौन बना ले। आज सोवे दे, रतिया मा उनके नींद नहीं आवा रहा, कहत रही मूड़ पिरात है, तो सोए नहीं पाए रही हैं, रहे दे अबहीं, सोवे दे बड़कई जिज्जी का। ठीक है ललका जिज्जी, जाइत है आपन बनाई लियाबे और का जौन मन कहे तौन। अब बड़कई जिज्जी सोवत हैं, अब थोड़ी देर मा जगउबे फिर। ला फोनवा कइ दी, कहि दे आवे, इन्हें मोटकनों का लिहे जाए कहूँ आपन, कहूँ गढ़ा ताले में बहाई दिए। लो, अरे अउते अब गई है छोटका हमरे खाना बनावे, जल्दी चला अउते बड़कई जिज्जी का हमरे ले चलते कहूँ जौन हवे बहाई दियते चले जंगले उंगले मा खोद के कहूँ गाड़ दियते, नहीं तो आपन कौनो गढ़ा ताले में बहाई दियते आपन पानी मा, वही मा जाती डूब उब जाती, वही मा मर जाती, मछली उछली खाई लियात है। आओ जल्दी से। अरे मोरी मइया, ऊ का अपने आशिक के साथे मिलके हमरे बड़कई जिज्जी का मार डारिन ये दादा। आही रे मोरी मइया रे। हुआँ कुल ई करे हम ना अउबे समझ्यो। उ महान अब तू हमसे कहू हम उका कहि दिहन, अब हम उके आगे कुछ करे ना अउबे। अब तोहार जौन मन कहे तौन करब आपन, जान्यो? इका करे ताकि पुलिस केस होइ जाए तो हम पकड़ा जाई वही मा। अरे दादा, अब का करी बहिनी? कतनी देर ले कहबे बड़कई जिज्जी सोवत हैं, जब सोए के ना उठिहैं बहिनी त का होई? हमरे बड़कई जिज्जी का मारी डारी तुम। ललका जिज्जी, यह मेर तुमका नहीं करे का रहा ददई। हमारे बड़कई जिज्जी का तुम्हारे बिगाड़े रही दादा।